ए ननका, ननका, ए भैया, अरे नाती के गाड़ू दुकान के हम मरत हैं, इनका ना रच के सुध ब्याह है कि माई हमार हेरत होए, कान के हाँ, ननका है रे। ए भैया। हाँ। के यहाँ? चिन्हत नाई बाटू का? कहत ही। हाँ। आए हमार बेटउआ देखान है? नाही, देखे त नाही हम, लेकिन कुछ देर पहले ऐसे सोधा के गा हैं। अच्छा, अच्छा। हाँ। देखे रहा यही के? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, ठीक भैया। बाटा भले ना? हाँ, हाँ, निके बाटी। अरे भैया, दुकान के हन्ना नाती के गाड़ा मारता, भगवती के मुँह में जाता। आए, का रे नाती के गाड़ी, तोहका हम 70 गली डोरत है, यहाँ का करता है रे? माई, गांड घिसत है। आए, मरत है, गांड घिसत है, कैसे गांड घिसत है रे? माई, अपन पड़ोसी नौकरी पाए गए हैं रेलवे में ना। हाँ। उनसे पूछे कैसे नौकरी पाया है, कहन का हुए थे, नौकरी पावे के लिए ना बड़ी गांड घिसे के पड़ता है। अरे जा नाती के गाड़ी, तोहका भगवती माई लेके चली जाए, अब तू ओफर के मारे चला जाता है। आए का रे नाती के गाड़ी, ओका बिना पढ़ाई लिखे के पड़त है, मेहनत करे के, ओका कही जात गांड दर रहे है, घिसे है, तब पाए ही माई, नौकरी। देख, देख, गणिये सही घिसत है कि नहीं, देख। उठ जल्दी, उठ जल्दी, उठ, उठ, उठ। का रे, पढ़ लिख जात है, मेहनत कर जात है, ओका बनाई के हाथ गांड घिसत है, दर्रर नाई जात है। जात हर माँ सलामत तोहरे मौते माटी दे भगवती के मुँह में, इही के नाते इहे देखा, ए जन्मा है खाई बिना हमका भगवती के लूटू। अरे राम हो राम।